खिनाई, ये तो मछरिया कटबी धोइबी, खाली हमार मुँह निहरबी टुकुर टुकुर। ओ हमार बड़की जिज्जी, हमहीं अकेला का का करी? हम तो ना मछरी काटब धोइब, चाहे आज मछरी बने चाहे जिन मछरी बने। भतार काटियो, मछरिया ढेर निक लगाइले, मछरिया के मूड़ी ढेर तू चूसत का निक लगाइले, चुसुर चुसुर। अब बनावे के नहीं कहा, काटे धोवे में महमाई आवे लगइनी तोहरे। ओ हमार बड़की जिज्जी, खाली तू हमरे ऊपर रोब देखावे वाला, हमरे ऊपर गुस्सा करे वाला, खाली घर में तू है हमही लौकीला। ओ भतार काटियो, जब मछरिया तू खाबू तो मछरिया धोई बनाई के? ओ हमार बड़की जिज्जी, हम मछरिया धोई काटी बनाइला त का हम अकेला खाइला? हमरे अकेला भगवान पेटवा दिए बाटे? बनाई के जब धाई देला, अपने हेरी मेरी अपने दीदी बहिनिन के तो बलाई के देलू कटोरन में उठाए उठाए। अपनो चार दाई खाई लेबू, अपने लइका परानी खातिन घर में उठाए के ले जाए चोरवाई के धाई देबू। का तोहार हम ना गुना लीलवा जानित? करे के दाई ना रहबू, खाए के दाई आगे रहबू। हम तो आज मछरी काटब धोइब ना, चाहे बने चाहे जिन बने। आ ललकी से एक दाई ना कहबू कि ललकी काट धो ना, मछरिया बना ना। ललकी से तो डर के मारे तोहर हाड़ गोड़ कांपाला, पेटऊ के धई लेला ओसे बोलत के। काहे दखिनो, काहे तू हमरे पीछे हाथ गोड़ धोए के परी गई बाटू? तोहरे की नाईं हम तलहा गाय और का ना बाटी। जब हमरे मछरी काट धोवे ना आवत, हम कैसे मछरी काटी धोई बनाई? हम अपने नैहर में कहियो मछरी कटनी धोनी बनौनी ना, त कैसे हम ये काटी धोई बनाई? नैहरे में हमार भैया भौजी काटे धोवे बनावे, तो खाई ले, हम खाली खइले से मतलब रहा है। खाली हम खाए ली एक थरिया, गाय भर घूमी घूम गुलछर्रा उड़ाई, हम का जानी कैसे खाना पीना बनाला। हे ललका, ई नैहर ना है, ई सासुर हवे, भुला जाए नैहर का गुलछर्रा उड़ाइबे। मछरिये से ढेर चुम्मा ले लू, चुम्मा ला ला ढेर खाई लू, आ खात का निक लगल, बनावत का ना निक लगल, खात का निक लगल, करत का ना। तू हमार बड़की जिज्जी कमी ना हौ, कमी ना हौ तंचो तू। यही ललकी के एक दाई ना बोली पैबू, हमही के सवाद पवले बाटू, हरदम हरदम हुरपेटैलू। कहो दखिना हो भतार काटियो, जब ललकी के ना मछरिया धोवे बनावे काटे वाला त कैसे ओके हम कहीं बनावे के, कैसे कहीं? तोरे आवाला त अपन काट धो बना ना पवती, दूसरा तकवा ताकई। पटीदारी में ढेर चूर रहली, खाली पटीदारी करे के कह द्या, ललकी के पटीदारी करबी। हे हमार बड़की जिज्जी, केहू कुछ पेटे में से ना सीखी के आवाला, हमो पेटवा में से ना सीखी के आयल बाटी। जब करी काटी धोई बनाई तब ते आई ढंग, बस खाली अथी सवाद पाई गई बा, हमरे ना काटे धोवे बनावे आवत। का हमार बड़की जिज्जी, हम ना जानित, हम ना जानित तेकरे नैहरवा कहलिया, नैहरे में रहे मछरिये में सुत्ते उठे बैठे, मछरिये के साथे खेले। चाहे बनावा लगन मछरी, चाहे जिन बनावा, हम तो ना बनाई मछरी, ना मछरी बनाइब, ना खाब हम मछरी। देख लेलू हमार बड़की जिज्जी, देख लेलू ना, हरदम का रोज कहिए नौटंकी, रोज कहिए नौटंकी, कही कि है ना हम बनाइब ना खाब, लेकिन जब बनाई के धई देब त आई खाई ले, ठूसी ले चार थरिया। का करी, वही अपने मर्दे से हम हारी गइल बाटी, वही बनवरिया दहिजरा के पूते से। का दाई मना करिल बनवरिया दहिजरा के पूते, मछरी मत मार के ले आ, मत मछरी मार के ले आ। कान के हाथ के जीभ होइ गइल बा बनवरिया के, कि ओकर जीभ ओकरे मान के ना होती। घामे बतासे जरी जरी, यह ताले वह ताले उधाई के गाड़ा गुड़ी, हमार मर्द मछरी मार के लावाला, ई नानी लोगन मछरी बनवले में रोज नौटंकी करैनी। अगर हमार बड़की जिज्जी हम एक दिन मछरी ना काटी धोई, त पूरा गांव जान जाले, पूरा गांव में हन्नामा मच जाले, आज इनके घरे मछरी काटे धोए बनावे खातिर झगड़ा लड़ाई होती बाय। हेलो, हाँ अम्मा, हाँ, हाँ अम्मा, का अब तोसे बताई अम्मा, दू ठिकन टाइम जेठान बाटिन एकदम से हमरे करेजा पे हिरकल रहाइनी। हाँ, हाँ अम्मा, ठीक है अम्मा, बाद में बतियाई, देखिए भाई मोर दूनो जेठनिया मछरी बनावे खातिर मोसे झगड़ा करती है नी अम्मा, जब मोके कहियो सिखइबे ना कैली नैहरे में काटे धोवे बनावे के, मोर भौजी बनावती रहली है, भैया बनावे। आज इन्होंने दुनो मोरे करेजवा पे हिरकल बाटे, एक ठिकन करौछी बा, उहे ढेर मोरे करेजवा पे हिरकली बाय, कि बनावती ना, बनावती ना, काटती धोवती ना। ढेर मोरे अम्मा मोके देखी देख मोर मझिले की जेठनिया जरैले तो करौछी अस का बाय, मैं गोर कहूँ न तबे मोके लगल हुआ उरो मोके देखी देखी जरैले अम्मा, बहुत जरैले। आहा भतार काटियो, तू इंद्रलोक से उतरली बाटू, इंद्रपरी बाटू, गोरहारी बाटू। करौछी कहबू नानी, करौछी कहबू त पकड़ के उठाई के झटा पटक देबी यहीं, चाटी होई जाबू। हाँ, हाँ, अम्मा ऐसे एकदम से ऐसे, अम्मा एकदम से ऐसे बोलैला, हरदम ऐसे बोलैला, एकदम खाए पिए के नौवती मचाए बाय, हमार खबवा पियबा खाली ताकैले उ। हाँ, हाँ, अम्मा तनकी बड़की जेठनियन त गलीमती बा, जन मझिले की बा, उह ते अवरो देश के नानी बाय। यतनी नंगी नी है अम्मा, यतनी नंगी नी है, का अब तोसे बतइबे करी अम्मा, रख दे तनकी निपट ले करौछी से। तब अब बतियाइब अम्मा, बतियाइब रे अम्मा, तब बताइब तोके कुल बाती। ऐसे करैले हमार बड़की जिज्जी, ऐसे ललकी भतार काटी करैले, जब कौनो काम अरहवावा करे खातिर तब फट से नैहरे फोन लगाए देले अपने माई की है। कहो दखिनो, तोहार अखिया फूटी गई लाली, हम फोन मिलौले रहनी कि हमारी अम्मा फोन करे रहली है। अब अपने अम्मा से तोहरे डर के मारे बतियाइबो न करी। इहे ललका तोहार निकी आदत ना पाए, जौन झट से अपने माई के फोनवा मिलाए के यहाँ कुल खबरिया खबरिया देलू, तंची तंची कौनो बतिया रहाई ले, कुल अपने माई से बतावैलू। हमरे घर में मछरिया खातिर महाभारत उठाइले, जब मछरी काटे धोवे के परी। का रे हाथी नंदनवा मोटकी भैंसिया, त महाभारत करे बैठली बाटी, तोरे ना भगवान जांगर दिहे बाटे, काटी धोई बनाई देई। कब से बैठ के हम खाना अगोरत हई मोटको भैंसियो। सुनवा ले भतार काटो ले ले बोल, तोह लोगन के बतावत बाटी। देखा छिनकुआ पापा, तू आए के हमरे ऊपर रोबवा देखावेला त हमार जियरा जरी सुलगाला। ई ना सोचत बाटा काहे मोटकी बनावती ना बाय, नहीं त बनाए ना देत रहनी है, आज ना बनावत बाटी, देखा कैसे महाभारत उठली बा। का बताई हो हमार झिनकुआ पापा, हमार पेटवा इतना ओड़ेरत बा, हमार मुड़वा इतना बथत बा, हमरी हिम्मतिया ना लेती बनावे भर के, हमार इतना देहिया टूटत ये तेने दोनों से कानी भतरा काटिन से। हमरे घरे आज का कौनो नवाई ना बाय। हमरे घरे जब मछरी आ जाई, तब इहे नौटंकी होई, इहे नौटंकी होई, कुल एकदम से लड़िहैं बिलरियन की नाहीं। जा हमार बड़की जीजी, तोहरी केतना नौटंकी आवेल हो हमार बड़की जीजी, तोहरी अंदर केतना कला छला बा, तोहरी अंदर हर एक चीज के गुण कूट कूट के भरल हो हमार बड़की जीजी। साला नहीं त आज के बाद मछरी मार के ना लाइब, जेतनी मछरी मार के लाल बाटी, चलत बाटी कुल उठाए के गाड़ा में फेंक देबे। रहा दे हमार झिनकुआ पापा, का अब इतनी मेहनत से मार के लाल है, का फेंका जाबा? रहा दे, हम चलत बाटी, हिम्मत जुटाई के बनाइबे। चला तू बहरवा बैठा, हम बनाई के लेके आवत बाटी। 4 घंटा से अगोरत बाटी बहरवा बैठ के, अबहिन देखा कै घंटा बीती जाले, तोन्हन के चली त खैले बगैर मरी जाबे। इहे तोन्हन के नौटंकी रही त हम चली जाब सहरे, अब हम रहब ना घर, तोन्हन के रोज रोज के नौटंकी डरामा रामलीला देखे खातिन। त बढ़िया त रही झिनकुआ पापा, बाहरे चली जाबा कमाए, एन्हरे दुनहुन के मर्द कमाए कमाए रुपया देत बाटे, दुनो धै धै गट्ठू होइ जाती बाटिन, बाद में हम जेठ बड़ा केथुओ में ना होबे। जे घर दुआर देखाला, जे घर दुआर चलावाला, उ केथुओ में ना होला, जे बाहरे कमाला, उ कुल रुपया थकिया थकिया धई लेला बैंक में। बना रे मोटकनवा जल्दी से, हमरे भूख लागल बा, एकदम से भूख के मारे हमरे चक्कर चवन्हा घुमटा आवत बाय। कहत हई झिनकुआ पापा, चला बहरवा बैठा, लइके आवत बाटी बनाई के। देखा दुनो जने भतार काटी ले ले, एतने हम तोहर लोगन के इज्जती पानी बा, एतने हम तोहर लोगन का है गली मती। जल्दी जल्दी मछरिया काटी धोई के बनाई के दे द्या तो अपने बड़कू जन के। हे हमार बड़की जिज्जी, अपने मर्द से त कहलू है बड़कू जन से कि अब्बा लइके आवत बाटी बनाई के, त जातू न बनाई के लइके, अब्बा बनाई न तू है, बनाई के देब त लइके जाबू, ना बनाइबे, चाहे जवन होइ जाए, बाटे तोहार मरद, तू बनाई के लइ जा। हाँ हमार बड़की जिज्जी, तोहरे मरद के भूख लगल बा, हमरे मरद के थोड़ी न भूख लागल बा। हमार मरद तो सारे कमात बाटे। लेके अइहा हो राजा समोसा चटनी, लेके अइहा हो राजा समोसा चटनी, समोसा चटनी हो समोसा चटनी, लेके अइहा हो राजा समोसा चटनी। देखी जेठनिया जरी जाई समोसा चटनी, देखी जेठनिया जरी जाई समोसा चटनी। लेके अइहा मोरे राजा समोसा चटनी, लेके अइहा राजा समोसा चटनी। ए दोनों जेठान लोगन, हमार चिंता उंता मत करा, हम बनाई बनाई बनाए समोसा चटनी मंगाई के खाए लेब, चाउमीन चाट। हमार पेट भरी जाई समोसा चटनी चाट खाए के। भतार काटी बनैबू ना तू, देखिल कैसे ना बनाऊ तू। आज ही मछरिया में तुहे चलत बाटी बैठाई देब उठाई के। आ तोहर लोगन के ना झोटा पकड़ के लतियाई देहनी त कहलू का? हे हमार बड़की जिज्जी, आवा तू, आवा लगा ले, देखा के झोटा पकड़ के लतियाई जाला। आवत बाटी, बतावत बाटी आ तोहर लोगन के। फिर भतार काटियो, फिर जबान लड़ाईबू खाना बनावे खातिर, फिर ना बनैबू भतार काटियो। हे हमार बड़की जिज्जी, छोड़ दा हमार बड़की जिज्जी, हम बनाइबे धोइबे। बहुत पिरात है हमार बड़की जिज्जी, मत मारा अब हमार बड़की जिज्जी हो। नाही भतार काटियो, तू ढेर अपने मन का होई गइल बाटू, अपने जेठानी से ढेर पिटिर पिटिर जबान लड़ावैलू। तुहू ललका काटियो हो अपने मन का, देखियो कैसे तू न धोए बनावैलू। अब हमार बड़की जिज्जी हम दखिनहो न समझले रहे, हम बड़ी जेठान उठान निहारब नाय, हमहू कूटी देब तुहे। ढेर कूद के आइबू मारे, फिर आइबू मारे कूद के। अरे ललकी छोड़ दे रे, छोड़ दे, आज के बाद हम तन्ने दुनों के बने के खियाई, अपने मछरी रही चाहे जौन रही, तन्ने दुनों के बने खियाई, छोड़ दे हमार। नाही, जेठानी के नाते तू ढेर कूद के मारा आवैलू, ढेर रोब देखाइबू। हमार मन कही बनाइब, ना मन कही ना बनाइब, का करबू हमार? ताव दई के बनवाइबू मछरी हमसे? बहिनी लोगन, मोटकी भैंसिया अँखिया अँखिया हमार फोरी न उला, ललकी ऐसे ठीक आय, ललकी एक नहीं हम रही त मोटकी के उदई ठोक ठाक दियो तमऊ। अब भुलाए जाया हमार बड़की जिज्जी, तकवा न ताके पहिले वाला जेठानी के रोब देखावे वाला। ना रे ललकी, अब त जवन कहबी तवन हम तोर करब, तोर गोड़वो दबाइब, तोर बरवो झारब, जवन कहबी तवन करब रे तोर, हम कुल कामवा तोर करब, तोर गोड़वो दबाइब, लेकिन हम्मे आज के बाद न मारे। पहिलवे सुधर गई हो तो हमें कवन जरूरी रहली है हथवे उठावे की। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।